बहुत बढ़िया लगत बा। या तो पन्नी के अंदर में जैसे का? पैसा दे दे इनका। 10 रुपया में कितना देगा? ऑनलाइन में। हेलो भाभी, ये अच्छा आइडिया है तुम्हारा। तो आपका मतलब 40 रुपया हो गया करने का। अच्छे कुमरवा वाला। हाँ, अच्छे कुमरवा वाली बात। हेरा फेरी 3 आवत हुए। 1000 रुपया छुट्टा नहीं। लेकिन एमन परेश रावल कथुआ करे हन। बाहर? हाँ, यही बदे बहुत बवाल होत ह। तब मजा ना आए तब। पब्लिक के डिमांड है। हाँ, यही बदे बवाल होत ह। वही वजह से हिट रहला। हाँ? लहरी है, लहरी। कौन सा 20 रुपया? लड़की वही जो अभी खीरा के लिए दी भैया, वही 20 रुपया है। एक ट्रेन आवे वाला है। अच्छा, तोके दिखाई ना देता कि 20 रुपया है? तो आठ से फुटल है? हाँ, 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 दिखाई तो दे रहा है। यो गाड़ी रुकबा करी, इधर देखा, लाइनिंग क्रॉस करी है, एक क्रॉस करे, एक कैले है। आवा, एक के बनबा करी। अच्छा, वो बाटल ओके तो लेके नहीं, मतलब। फिर जमाना क्यों चला रहा है, मन क्यों वही करी ना? अच्छा, वो मने पन्नी में से धर ले। ये, ना, पानी ना। आइसक्रीम हो का है? अगर पानी हुई तो अच्छी बात है यार, सब इधर लेके चल जाते हैं। अच्छा, बर्फ डाले ना देखे। ये रहे दे यार, भाई वाला काम दे मत रहे था, और उसको समोसा, समोसा वाला ये सब काम हो जाए। अगर 200-200 लोग लाइव वीडियो में जुड़े यार, तब तो बहुत जल्दी है वॉच टाइम पूरा हो जाए। कितना हो? 200 जने। यार, हम नजर पता है, हमारे वीडियो में तो ना, हम नहीं आए। कहाँ 200 जने हैं भाई? कम हो गए, 100। 117, 117 जने। चलाओ, चलाओ। ये भाग के तो जुड़े ना गया, लेकिन गया। अरे, इतना ड्राइवर कैसे काम चली? 200 लोग हो गए हन। देखा, 200। हाँ, 201। अब ये 117 रहा हमारे पास। हाँ, बढ़त रहा, लेकिन 250-250 तक गल है आज। हाँ? जिंदगी में पहली बार गल है। जब पहली बार। तो इनकरे वजह से। कहा था कि तू आवाज मार के भाग जा। अरे यार, काफी लंबा ट्रेन है यार। और ये रुकी कुछ समय पहले ना। कुछ समय नहीं यार, 2 मिनट के स्टॉप रहा ला। बाई चांस कौनो गाड़ी आवत है तो एकरे वजह से भले रुक जाए। बड़ा दिन के बाद आज जुड़ल रहेन हो। जुड़ल रहा, लाइव रहा। कौन हो? उर्वशी कदनिया। अच्छा। हाँ, योगेश तिवारी। अरे ससुर के नाते उनकर कमो हुआ बाटे। आज भी वो, उनकर कमेंट चालू ना रहत। कमेंट चालू रहे ना। देखिए, ऐसे बनावल जा। हमन के आपको ट्रेन बैठाए, चल ट्रेन में, आज हम तो के परदेस लेके चलत ना। हमके ट्रेन से बहुत डर लगला, एक पड़ाका मार के, आदमी से डराए करे तो डराइबू ना, ट्रेन से डरात हो। हाँ, जो भाग घरे जो, हम अकेला जा परदेस ना। सही रही। चला, आजा, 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 आजा। आवाज कर। ये बच्ची था? ए, रुको, रुको। वहाँ गलत से फट देना सूट के आओ, चल, चल जाओ, जा। ये बात नहीं, भाई ना चलत था।